ए, कहाँ हो रे? अरे, कहूँ देखाते नहीं है, का बताई हाल। एठी बैठे बैठे जौन है तौन जिउ अकुलात है, और जौन है तौन अब चलबे रहन वहवर, पैसा कौड़ी हइये ना कहूँ, बहुत बड़ा ठगबिद्दई आज करबे रहन, तो वो कुल और देखाते नहीं। अब जाइत है मजे मजे, हम ही निकलित है अब्बे, शायद कहूँ टिक्की लाग जाए। अब हमसे बड़ा ठग के है, हम्मे खाली हुआँ जाए भरे के हाँ है, अब्बे तो कहूँ नहीं कहूँ ठगबिद्दई तो कइ लेब। हाँ, अब आखिरी पैसा कौड़ी एक्को बचा नाई है। और चली अब बाबा से तनी बतुआई उतुआई तो शायद कुछ जुगाड़ लगावे हुए। अरे बाबा, पाए लागी। देव देव बच्चा, देव। का हाल चाल है? बढ़िया है। अच्छा। और ठीक है तबीयत उबीयत? हाँ, तबीयत उबीयत बढ़िया है। अरे का बताओ, बहुत चिंतित लग रहे हो, का बात है? अरे अब चिंतित तो है ही, हम का बताई बाबा। कर्जा पानी इतना लिहा हन। हाँ। 5000 रुपया फिर ब्याज पर लिहन है। हाँ? तब कौनो मेर खेती बोआ बैठावा गा है। हाँ। और अब का करी, बचा है ना, सोची था कौन मेर पाटब हम कर्जवा। अरे, तू तो जवन बात कहो कि अब हमरे बुखार चढ़ियावा, बस पैसा हमरे नाई है। अगर बैंक के हम लोन लेई तो यहाँ का सारे गिरव धरी मोछिया तो यहाँ से तो कुल बैंक वाले ना दिया है। अरे मोछिया के हियाँ हैं? टेंशन से हियाँ दिमाग फाटा जात है। सुनो, सुनो, बताई, अब यहाँ का तो हम सुरक्षित है ना, एक आइडिया लगाया ना। कौन आइडिया? लेकिन अब चलो, चलो, छिन भरे में यहाँ पैसा हम जौन है तौन पैदा कर दिया भाई, ऐसा ठग है ना हम। हाँ, तो हाँ। ठग तो हो बाबा। चिंता ना करो, अब बस चली थे, लाग गा टिक्की तो ढाहिन मार देबे, बहुत बड़ा ठग हन, चिंता ना करो। तब अब बहुत टेंशन है मूड़े पे यहाँ। अरे टेंशन है तब का करी, पहिले से डांटत रहन कि सुधारो अपन, कमाओ धमाओ, जौन है तौन कहूँ से साइड, जौन है तौन बियाहे गौन आई जाए, और वह देखो आइन का सिलसिला लाग है, हैं? लेकिन चलो कौनो बात नहीं है, हम संभारब। अब वह चलित है, कौनो टिक्की लाग जाई हमार, तो हमार लाग गा तो कोई पैसा के कमी ना पड़ी, चिंता ना करो बच्चा। ना। हैं? लेकिन बहुत मोटाई तू लोग कुछ कमातियो धमातियो तो ठीक रहा। अब हम्मे वहाँ ठगबिद्दइन ले है, अब चलित है, अब मारी थे शिकार कहूँ। ठीक है। का बताए हाल, पहिले बियाह इतना इतना आवत रहा, हैं? तब मोटाई की हो या हवर वहवर फरदंगई की यहाँ घूम्यो, अब पुरान पेड़ जर होइ गयो, सज्ञान होइ गयो, देखे में यहाँ लोग भड़कत है, लेकिन कौनो बात नहीं है, बियाह तो हम कहीं लेबे। का करी बाबा, अब तो कुछ सुधरियो गयन है। हाँ, अब हाँ। तोहरे लोगन ऊपर सब हम छोड़े दी थे। अरे ठीक है, तू लड़के भर उल्टो चलथो, सीधो चलथो, वैसे पहिले हम डांटत रहन कि सुधर के चलो, अब वह दिन सामने आइगा, लेकिन चलो कोई बात नहीं है, रुपया तो हम सड़क से जौन है तौन पैदा कर लेबे, लेकिन जाओ खेत पात देख आओ, बहेल्ला होए तो हाँक आओ, और हम चली थे वही पेड़े केरे तेरे घमौनी करी थे। ठीक है, पाए लगी बाबा। हाँ, जियो, जियो। जाई? जाओ। अरे, कुर्सिया उठाए लिहा चली। का बताई, कयो घर ढेरा, लेकिन जौन है जुगाड़ मिलत नाई है, लागत नाई है, बर है तो घर नहीं, घर है तो बर नहीं, का बताई। बाबा बैठे ला, उन्हीं से पूछी, शायद पता लागे। राम राम बाबा। राम राम, राम राम। का हाल है? बढ़िया है। ए, कुछ बात पूछबे रहे हम तो बतइहौ। तब बताओ, कौन बात है भाई, बताओ। अरे, एक ठो शादी खातिर लड़का हेरी थे। हाँ। तो हमने ठहर कहूँ लड़के वाले हैं, बतइहो कोई के रे। ए, अब रुक जाओ, बताई, अब बताए तो देबे करी। बढ़िया लेकिन लड़का बताओ, बढ़िया लड़का। नहीं, नहीं, तो अब हम बस बिना जाना सुनी के कहूँ बतइबे ना। हाँ। एक ठो लड़का हमरन है। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया लड़का है, सुंदर है। पढ़े लिखे है? हाँ, हाँ, पढ़े लिखे बिल्कुल वो है। हाँ। तो जो पढ़े लिखे है, हाँ। तो ओका जो बलैतो तो एक झलक हम देख लेई। ना, ना, तो ठीक है, हम बलाई। तो बुलाओ। ए, ओ बबरुआ, आओ हियाँ लो। आओ काका। स्टूल, कुर्सी उर्सी ले आओ, हियाँ डालो, कुछ पानी पत्ता इनका पियावा जाए। लाई, चला। वहाँ कुर्सी धरा है, जल्दी लेके आओ। हाँ, जल्दी लाओ। अरे बियाहू आई गे हो, बियाहू। चली भागी जल्दी। हाँ, लाओ, लाओ, रखो, रखो। या लो, बैठो। हाँ, कुर्सी लगा दो। बैठा जाए। और स्टूल ले आओ। अरे स्टूल पानी वानी पियावा ना जाई? अरे पानी वानी अब पिया जाए, परेशान ना हो। हाँ। जाई हम अठइन से? ना, ना, यार थोड़ा रहो। ओ। हाँ। लड़कवा कहाँ है, गोहराओ बताओ। अरे देखो लड़कवा यहाँ हुए हमार। हाँ? यहाँ लड़कवा हुए। देखो। कुर्सी अलावा। हाँ, बहुत काबिल लड़का है। जा भैया है, हैं? साइकिल एका उठाई लियो और यहाँ जौन है तौन खड़ी कर दियो। हाँ। हैं? हाँ। तब बताई। जाई थे, जाई। हाँ, हाँ, बात सही कहा था। आजकल चोर फोर बहुत लागत है। हाँ। वार लड़कवा तो हमें पसंद आएगा। हाँ, हाँ, वार खड़ी करा भाई, चालू रहता है, चोर सोर आवा करत है, बढ़िया से खड़ी कर दो। हमहू सुनी हका खड़ी है, हमरे बस क्या होता है? बियाह है। जल्दी चली ने बतुआए ले हैं सब। ये वहाँ तो दुई कुर्सी है, तो निकाल लेओ। हाँ, नहीं, नहीं, बैठा रहो, हमरे कुर्सी के कमी नाहीं है, बैठो, लड़के धई दिहिन होई। बड़ा लंबा चौड़ा है। अरे, बहुत देख ले, हियाँ से हुआँ तक सब अपने है। हाँ, सब हमरे हुए। गाड़ी वाड़ी? गाड़ी वाड़ी सब आपन। हाँ। लड़का हमें पसंद है। अच्छा। और हम आजे बनवत करबे। हाँ। अब्बा 1 घंटा के अंदर बनवत कइ देबे। अरे तब ठीक है भाई, तुम्हें पसंद हो तो कइ दियो। नहीं। हाँ। ये रुपया हम लइके जेब में या घूमे। 20 घर देखा है। हाँ, घर नहीं तो बर नहीं, बर नहीं तो घर नहीं। वो तो है ही है। और पटीदारन ऊपर हम विश्वास नहीं करी। ना, ना, पटीदार कौन कह के होत है? हम अकेल ढूंढी थे, अकेल। हाँ, हाँ। तो कौनो बात नहीं है, हमरे लड़कों में यहाँ कौनो फी नहीं है। तो अब तोहार इच्छा। तो हम बनवत आजे करब। तब ठीक है भाई, आजे करो, हमरे कौनो हिया रखे कुछ। लेकिन एक चीज के कमी है हमरे पास। हाँ। हम बनवत यही में ना करबै। हाँ। नीक मेर करबै। हाँ, हाँ, तो नीक मेर करियो तो। अभी जाबै बाजार, कटरा बाजार। अच्छा। और बाजार से केला है, अमरूद है, आम है, अंगूर है, संतरा है, सेव है, नाशपाती है, हैं, और पेड़ा है, बर्फी है, लड्डू है, गुलाब जामुन है, छेना है, काजू है, बादाम है, छुआरा है, किशमिश है, मने वगैरह वगैरह। हाँ, हाँ। सब लेके और हम लाद के, अरे बैटरी वाला रिक्शा चलत तो है। अरे तो अब तब वाह, हाँ, हाँ, अरे उसका कौन सहारा है? अरे। और वह लाद के और हमें आधा घंटा, अरे आधा नहीं, 15 मिनट के मौका दे दियो। अरे तो 15 मिनट के नहीं, तू 20 मिनट के ले ले, लेकिन बजरिया बिल्कुल लगे भगमा है, तुहार इच्छा। हाँ, हाँ, हमारे नहीं पहुना। हाँ। नेरे तो हइये है। हाँ, हाँ। लेकिन पैदल चलत हमें देर लाग जाई। अच्छा। हैं? और 4-5 बजे काम निपटाए देख है। हाँ, हाँ, तो ठीक। कुछ साधन साइकिल वाइकिल नहीं रखे ए हैं? बाबा, हाँ? जाई हम तेलवा पेराए लाई। हाँ, तेलवा तो पेरावे। तेलवा पेरावे का टेंशन लिहे हो? हाँ, हाँ, साइकिल तो हमरे है, लेकिन तेल पेरावे का लड़कवा जाए कहाँ से? बताई, हाँ। हम जाई थे सामनवा लावे। हाँ। और वहरे दे देउ, हम चकिया धई देबे तोहार तेलवा पेरी। हाँ, हाँ। और वहर से जब हम लइबे सामान आपन, तो तेलवा वाला सब साथे लिए अइबे। और यहाँ का भेजो, टोला मोहल्ला में जाए बतावे कि हमरे बनवत होइ जात है, तैयार होइ के आओ, सब तो हुआ तेलवा में बाझा हो। तनी, हाँ, तनी भर बतुआई ली। ई तो, हाँ? तनी भर बतुआई ली बाबा से। तनी कहे, पूरा बतुआओ। अच्छा, ठीक है। ये बाबा, बहुत नीक नातेदार देखात है, हमरे तोहरे बारे में कत्ता सोचत है। चुप्पे रहो। कहा तो हम तेलवो पेराई लाई। भाई पट्टीदार बहुत टिक्की लगाई, लेकिन जौन मुड्ढा आइगा है, हाँ, हाँ। भाई गड्डी गड्डी धनिया है। हाँ, हाँ। हाँ, बारह जवन बियाह के का बताई। ठीक है। अरे होगा कमवा तो है। हाँ, हाँ, बतवा, बतवा। हाँ, हाँ। बहुत खराब है। हाँ, हाँ, जमाना तो खराब है ये। 50,000 रुपया हम एक जेब में बांधे भैया घूमब ना। हाँ, हाँ। और हम जाइत है झट से, होए साइकिल तो देओ, नहीं हम पैदल ही दौड़ी है, साइकिल तो देओ। नहीं, नहीं, पैदल ना, साइकिल है ना, मगर साइकिल इनका दे दियो। अलावा ले हो, ले आई, ले हो। हाँ। ठीक, हाँ, ठीक, ले आओ सब। जाइत है, जाइत। साइकिल ले आओ, लाही ले आओ, सब ले आओ। नातेदारी लाग गा। अरे, तो वो तो भैया है। हाँ। अरे। और पानी पत्ता भी ना पीने। हाँ। जब सर सामान होइ जाई, जब हम बनवत वनवत कइ देबै, तब चाय पानी पीबै। हाँ, अब भाई, हाँ, हमें चाय पानी कहीं ना, ना, बहुत ठीक कहत हो, बहुत ठीक कहत हो, ठीक। भैया, तेलवो पेराइली, बहुत नीक नातेदार मिला है। हाँ, हीरा है, हीरा हमार ससुरवा। लाही वाही ले जाओ तो वहका मलइ परत है, ऐसे, ऐसे। और देखो, का थे लाहो पेराई लाई। या देखो, जल्दी टांगो भैया, एकदम हीरा ससुर मिला है अब मैं, जान लो, हमार बाबा हमार बियाह करइहैं। चली। अरे, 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 रुक जाओ, रुक जाओ, देख ली, बड़का डब्बा है कि नाहीं, छोटका नहीं धरे, नहीं, हंसिया का हुई? हाय, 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 हाय। हाय। अरे, हीरा ससुर में लादी, आय पैदल ही चली। चलो बाबा। हाँ, हाँ, खड़ी कर दो, खड़ी कर दो भैया, खड़ी कर दो। हाँ, खड़ी कर दो। डब्बा उब्बा सब वही में है। हाँ, सब? हाँ, सब है। हाँ, तब तो ठीक है। छोट बड़ा दोनों धइ दिए हम। हाँ, हाँ, तो, हाँ, डब्बा हम है। ठीक है, यस करो कि अब जेका तोहे फोन पकड़ा जौन करे के है, अच्छा। सबसे फोन कर दो। हाँ, और हाँ। घर का इंतजाम करो, जौन तोहे बनावे को पूरी कचौड़ी सब बनवाओ। हाँ, हाँ। और 15-20 मिनट में हम आइत है। 15-20? हाँ, हाँ। तो ठीक है, जाओ। हाँ। बाबा, हाँ। बैठी? हाँ, हाँ, बैठो, कुर्सिया बैठो। पहले निकाल दी। हाँ, हाँ, बैठो। हाँ। हाँ। बहुत नीक नातेदार पाए। अरे, नातेदार का पूछे के है? ससुर हमार बहुत नीक है, लेकिन। अरे, बहुत नीक है। हाँ, और ई जान लियो हाँ। कि 20,000 तो 30,000 वो देई। हाँ, हाँ, बनौतिया में देई। बनौतिया देई। तिलकिया में तो हाँ? 51 देबे की। और ये सब बहुत टांग अड़ाए रहे, लेकिन हाँ। जवन बुड्ढा फंसा, हाँ, हाँ। रुपया बहुत है। हे काका, हाँ? एक बात और है। हाँ। ये तो कहो सारे नातेदार नियर है, अब बरबराए फाट पड़ी है। अरे वो तो है, लेकिन देखो, सहियार बोले, ये ना करो, नहीं तो भड़क जाए, कहा अगला आता लड़कवा, बिल्कुल नहीं सुनो। नहीं, नहीं। अब बताई दी, हाँ। 5,000 तो हम्मे दे दिहो। हाँ, हाँ। हैं? 5,000 तू जौन कर्जा उर्जा लिहा रहे हो, तवन दे दिहो। हाँ, कर्जा तो वो लिहा रहे हैं, वही सब पटी जाई। हाँ। हाँ, और जो 10,000 बची। भगवान नाहीं देत हैं, नाहीं देत हैं, देत हैं तो ससुर लोगन का चप्पल फाड़ के। और का, 10,000 बची, वहाँ पर खर्चा चली। हाँ, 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 सही कहा तो। गवा है, बहुत करियर मुड्ढा फंस गया। तो अब हम जाई। हाँ? और नंबर हम हाँ, रखे हैं, हाँ। फोन ऑन करी। जाओ, सब चारों तरफ जौन है, हाँ। तो फोन पहुँचाए दियो। हाँ, हाँ, और अगल बगल गाँव गढ़ी में बताई दी। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, अरे, यहाँ से खुशहाली का और कौन दिन है, जाओ। हाँ, अब हमरे हरदी लागी माहुर चढ़ी। हम तो यही में खुशी है। यही देखो, वो वाला घुमा दी रंडिन। बियाह तय कैली 5 मिनट के लागत है अंदर। पिछवाड़े हरदी लागी। अरे, जाइत है अब हम। जाओ, जाओ, जाओ। जाइत है। चारों तरफ भेज दो। चली, 20 किलो लहवा होई, वहाँ कुछ मिल जाई। साइकिलिया मिल गई 1000-2000। ये तो आज दुकनिया ही बंद है चटई भैया, कब का करी? चली घरा देखी। और का घरे हुई हैं। अरे देखे घरे मिली हैं, उन्हीं से हमार पाल गठी। और सब दुकानदार से न मिली कांटा। कोई नहीं पकड़, ये अट्ठाऊ नेटवर्क रही। हाँ, मिलाई लो। मामा, हेलो मामा, पाए लगी, का हाल है? अरे हमार ठीक है, हमार आजे परीक्षा है। हाँ, हाँ। अरे आवइ खाई कहा है? अरे जा, 5 मिनट के रास्ता है, तुरंत चट दे पहुँच जइहो, आओ जल्दी। हाँ, हाँ, आओ, आओ, ठीक, ठीक। लाओ अब मौसिया के लेके मिलाई। हेलो, मौसिया पाए लगी? हाँ, ठीक है, एकदम ठीक है, हालचाल सब ठीक है। आज हमार परीक्षा है, आज बन्नवा थी। हाँ, तो जल्दी आओ, हम कहा है। अरे आओ, जे हो तो यहाँ कहा तो तुरंते पहुँच जाबो, जब नियरन हो तब का। हाँ, हाँ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। मौसी को ले आयो। ठीक, ठीक, ठीक। अब केकरे लगे मिलाई? बंद कइ दी तलवा। अरे, कुर्सिया तो बहिरवे रहि गा। अरे, अब के लइ जाई? लाओ तनी भर एक ठो पोस्ट अपडेट कइ दी। ये क्या काटो? चली देखी दुकनिया गेन तो दुकनियो बंद रहा, देखी घरा है कि नाहीं है चटई भैया, अब का बताई। चोरी के धन दादा दलाली मक्कारी के लिहा घूमी है चटई भैया। अरे चटई भैया, राम राम। अरे राम राम। अरे कहाँ हैरान हो, दुकानी में गए तब दुकनियो में नाहीं मिले हो, तो अरे भला हियाँ मिल गयो, भेटाई गयो। घरा काम बहुत रहा, तब तनी घरे चला ना, आओ बैठो। अरे बैठो, या लेओ। ठीक है। या लेओ, बैठो, बैठो। थक गया हम चलत चलत। का भवा? अरे थोड़े सौदा बेचे के रहा, दुकनिया अब तो दुकनिया बंद रहा, तो हाथ तो का करी? दुकनिया बंद रहा? हाँ। हाँ, दुकनिया तो बंद रहा। का करी अब, घरों तो देखे के पड़ता है। कहूँ 25-30 किलो लाही रहा। तो 2 मिनट रुको। ओहो, हमार काम है। हेलो। हेलो चटई भैया, का हाल है? अरे मंगरू भैया, का हाल है? अरे बढ़िया है भैया। और? और बहुत खुश हैं हम आज। ई का है? अरे हमार आज बन्नवत ही है हो। बन्नवत? एकदम मोतीचूर के लड्डू फूटत है मन मा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो आज आवे खाए। अरे भैया, यहाँ हम छोड़ी पाई, हमरे हित के बन्नवा तो हम ना आई। घर भरे का आई से। ठीक, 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 संझा मिलित है हुआँ। हाँ, ठीक है, हमें काम बहुत है, ये मिलो। ठीक, ठीक, ठीक। जय राम। हाँ, का कहत रहे हो? केकर फोन हो भैया? अरे, एक ठो मित्र हो, ओके बन्नवत है आज। आज? हाँ। कै बजे? अब बजे वजे तो नाय बताइस ही। हाँ। संझा क होई यानी। अच्छा, सब जब बात छोड़ो। संझा क भोजन है तो संझा तो होई। अब ये बात छोड़ो भैया। हाँ। 25-30 किलो लाही होई, हमार ले लो तो। 25-30 किलो लाही, दुकनिया तो बंद किहा रहेन। अरे यार, जिंदगी भर जौन है यही की है, उठाओ हाथ ऐसे फटते। हाँ। हाथे से भैया अंदाज से बहुत गरू है, का करी? राजू देखो कई किलो है, तौले नाई। ई 18 किलो है। अरे ना भैया। अरे चतई भैया, मने हम पुरान आदमी होई तो यार, अब ऐसन करबो? ये पुरान हो जौन नवा हो, हम का करी, जब जत्ता है ओत्ता तो बताई। ये अकेले, हथवा से अकेले नाई उठाते हो, तो दुई हाथे से उठाए हो। 28 किलो मान के चलो। ना तहार ना हमार। हाँ। 20 पा सौदा डन। भैया, हमें नगद चाही। हाँ, नगद दिया भाई। बैठो, बताई। हाँ। हमें एक ठो बनवत करे जाए के है। हाँ। और बहुत मजबूरी है भैया, है कि तो हमें उधार दे दो 3-4 हजार रुपया। बनवत? हाँ, करे जाए के है। तू ठान्यो? का करी भैया, बियाह ठानी दिहा है बिटिया के, और पैसा बहुत कम पड़ जात है। अच्छा, अच्छा। हाँ, एक ठो साइकिल है कि तो न दो रुपया तो एक ठो साइकिल ले लो, हमारे यहाँ नवे है। साइकिल? हाँ, अरे नवा है भैया, बड़ी मजबूरी है चतई भैया। बड़ी मजबूरी है। देखी तो बताई। हाँ, देख ले। अरे घूमत खूब ही। अरे देखे ले दो पहिले। हाँ, हाँ, देख लेव, नवा ही। हाँ, ठीक तो ही, लेकिन काहे के मांगत हो? अरे कहूँ आपसे ज्यादा ले लेबै, कुल 3000 रुपया मांगी था। 3000 साइकिलिया के? तब भाई हम ना ले पाए वहाँ। अरे तो तुही बताई देउ। अब देखो, 20 किलो है के? हाँ। लाही 40 मा चलत इकट्ठे है। बताओ सब। अरे सुनो, जोड़ी हो तब तो बताई। हाँ। लाही 40 मा चलत है। अच्छा, अच्छा। जाओ पता कै आओ, कोई से ना हो हम तो। पता करे कहूँ ना जाबे। हैं। तो पुरान आदमी हो। तब भाई विश्वास करो, 40 रुपए में लाही है। अच्छा, अच्छा। 20 किलो ही। तो रुको। एक, दुई, तीन, चार, पाँच। पाँच ना, चार। 8 से या। हाँ, हाँ, या। हैं? 8 से। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। हैं? एक, दो, तीन, चार, पाँच। ठीक है? हाँ। अब ये 11 से साइकिल दे पाई। यहाँ से, अरे अब 200 रुपया किराया भाड़ा चाही जाए के मित्र तो बनाई तय से। भैया बहुत कम दिया था। अब भैया ऐसे ज्यादा नहीं दे, जे दिए तेह के लगे जाओ बेच लियो। अच्छा लाओ भैया, लाओ, मजबूरी है तभी कहो हम सब बेचे देत है, नहीं हम साइकिल बेचे वाले मर्द होई। अरे अब यहाँ कहीं नाश्ता कर लिया भाई, साइकिल ये जो चला जावे तो। तो हम भैया निकलित है। हाँ, हाँ। कहूँ काहे से हमरे इंतजार में सब पटीदार लोग बैठे हैं। हाँ, हाँ, हाँ। चलित है। ठीक राम राम जय राम, जय राम। जय राम। साइकिलिया पाई गन, अब यही निकल चली। ये तेल वाल जानो डाले रहा। अरे, तैं हथवा कस का हो चलता भैया? अरे, साइकिलिया लिहन तो झोरवा हमार भा, एमा का है? भैया, साइकिलिया बेचा है, साइकिलिया के जौन है, दाम लिहा है। एमा है का? अरे, तुसे मतलब का है, का नाई है? आएँ? पता नहीं कैसे कैसे आदमी, साइकिलिया तो बढ़िया है। ये यहाँ उठाई रखा है। साला कम से कम 35 किलो होई। 20 किलो बताए के ले लिहन। वाह लियो, तलबे मारे हन। चलो रखो, तब अंदर। का होता है, हाल सोचे नहीं वरात है, वहीं घंटे दरवो नहीं आवा, जौन गा रहा बजरिया। बाबा। हाँ? अरे अबहीं आवा ना है। अरे अबहीं नहीं आवा भैया। हैं? अबहीं नहीं आवा, हमें तो बहुत मुश्किल देखात है, इतना टाइम होइगा। 10 मिनट बताइस रहा, 2 घंटा 3 होन जात है। 2-3 घंटा कैसे भाई पटीदार तो कोई नहीं मिलेगा। बड़ा हमें शंका हमहू लागत है। फोन ओन कई दिहन है सब जगह। हाँ? फोन ओन सब जगह कई दिहन है, आज हमार बनवत है। अरे तब कौनो कच्चा मामला तो रहा नहीं, नाटेदार ठीक देखात रहा, लेकिन अब इतनी जून भर होइगा नहीं आवा। शरीफ देखात रहा। शरीफ तो देखात रहा। हाँ। लेकिन बिरसे बधी का नोब कोई मिल गा होए। हाँ, हाँ। हाँ, तो वहका आज बतावे के चाही। हाँ, धई दिहन है। बंद तो होइगा। ये यार नवे नवा से जाब और बनौते से उद्घाटन होई। अरे यार, कहूँ देर ना होई जाए। चलो फिर। हाँ? अब जानो मुश्किल देखात है। अरे हाँ, मुश्किल देखात है, लेकिन एक बात तो रहा, लाही वाही करावे के रहा। हाँ। और सौदा तमाम लिए के रहा। अरे भाई, फलो फलूट उनका तो उन्हें तो खरीदे के रहा सब चीज। हाँ, हाँ। तो होइ सकत होए देर अबेर होइगा होए, आवत होइहैं। अच्छा। हाँ, हाँ, कोनो वो नाई है अबहीं। 2-3 घंटा होइगा। अरे हाँ, घंटा तो होइगा बहुत, लेकिन अब होइ सकत है आवत होए। ठीक है। तनिक और देख लीन जाए। देखित है, देखित। हाँ। पहुँची तो गयन है, पेंट वेंट भी करवावत है, मनो सही में ठाने है बनवा, पहुँच गयन है। ए भैया, बड़ा करियर प्रोग्राम है, लागत है काफी दिन से लगे हो। भैया, 1.5 महीना हो गया। 1.5 महीना? ऐसे काफी दिन से सोचे रहा जनू। हाँ। अरे अब्बे धीरे धीरे सब आवे लगी हैं। अरे जीव, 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 अरे। अरे चतुरी आइए, सब आवे लागे धीरे धीरे बाबा। हाँ। चोटाई गयो का? अरे कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। अरे तो टाइम होइगा है। अरे आओ चतई भैया, का हाल है? राम राम। राम राम। बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। आओ काका, का हाल है? बढ़िया है बच्चा। हम तो जानी लेट होइ गन हम। अरे, हाँ, हाँ। अरे हे बाबा। हाँ? अरे वो सब तो ठीक है। हाँ। लेकिन साइकिलिया तो आई गए। हाँ। अरे भैया, हम ही लायन है। तो कहूँ तुम्हें रस्तों में मिला है भैया? के मिला है? अपन साइकिलिया बा। हाँ, हाँ। के मिला है? अरे हमार ससुर। तोहरे ससुर का हम का जानी यार? अरे तो अपना जनो टुक टुक से आवत है। अरे यार, हम का जानी टुक टुक से आवे कि एरोप्लेन से आवे? सुनो, हम बताई थे बच्चा, रुको, इनके शादी तय होई गा रहा, तो वही बर बनवत करती सब खरीदे गया रहा, तो उन्हीं के इंतजार में हम बैठा हन, हम लोग सभी। तो इनका बाबा जनो रस्ता में दे दीनी, करियर नातेदार में भैया। अरे का दे दीनी, का ले लिहन है, यह तो नहीं पता लागत है कहाँ। साइकिलिया भैया, साइकिलिया। अरे आजे खरीदेन है, 1100 दिहन है। आय? हाँ। खरीदो है? हाँ। अरे, 1100? और का? नीक है, देखो बीड़ी कुरी। अरे, ये साइकिल अरे, हमारे साइकिल, हम इनका बीड़ी दिखावत हो। तहार साइकिलिया हम का जानी, अरे, तू बेचिस, हम खरीदेन। वो तो ठीक कहा था, लेकिन साइकिलिया हमार होए और लाही पेरावे करती साइकिलिया में हाँ टांग दी ना, वहाँ कहीं की पेराए लइबे। हाँ, हाँ, भैया। तू कस के साइकिलिया पाई गयो भैया? ससुरी लहवा तो बचे, साइकिलिया तो पकड़िन गए। यही से उ सार आवा रहा डेब्बा उब्बा उतारे। मैं लागत हो झोरौन डेब्बा उब्बा रहा। अरे का सोचत हो भैया? या बनवटानिया है। हाँ? अरे का होए? अरे लड़कवा के बियाह ठाने है तो तू आए हो यहाँ मखौली करे? बियाह? यह बनवटानिया है? यार, अतरा दिन बाद मिलन है और आए हो ठिठोली उड़ावत हो। अरे नाही यार, हम तो कहन कि बनवत है, बनवत। अरे, दोस्त होई के ठिल्ली नाई उड़ावा जात है, सही सलामत जौन है तो आज वो रहा। अरे, लहवा का होइगा दादा? अब हम दे दिया होती तेलवा पेराइल तो हम अबले पेराइल आई। ये वहाँ का साइकिलियो दे दीन, तेलवो दे दीन, कुल गवा। सब तोहरे गलती है। का गवा? बस, बहुत होइगा अब। अब हम भैया जाइत है, आपन साइकिल लेके तुम लोग निपटो। कहाँ साइकिलिया कहाँ लिहा जात हो? अरे यार, हमार साइकिलिया तो हमने साइकिलिया कहाँ लिहा जात हो? साइकिल कहाँ ले जाऊ भैया? साइकिलिया हमार हो गए। अरे यार, हाँ। हमार खरीदे नहीं तब ना ले जाबे। साइकिलिया हमार हो भैया, हमार हो साइकिल। कहाँ से दे देबे तू का? हमार हो। हे भैया, एक बात जान लो, हम जाब जरूर। तो तू जाओ, साइकिल खड़ा कर दो। साइकिल ना छोड़ के जाब हम। ई का है? हाँ, खरीदन है। हमार साइकिल तू लेके जाबो? साइकिल तब भैया खरीदन है तब का करब? सब कुछ ना जानित है। खरीदे होई, कहाँ खरीदे होई, साइकिल हमार होई। यहाँ का ना दे पैबे भैया? तब, हाँ। तब का करी हम होई भैया व्यापारी, ठीक है? 1100 के खरीदन है। हाँ। जब 1500 रुपया देहो, तब देब। 15 कुछ नहीं, हम कुछ ना देबै। हम साइकिल हमार होय। हम देइत है। हाँ। या लो, 1100 रुपया है। नहीं, नहीं, 1100 में नहीं भैया। अहा, अहा। 1100 में खरीदे भाई, 1500 दिया भाई। लेबे तो है नहीं। अरे नहीं। अरे नहीं, कसका ध्यान दिया था हमरे साइकिलिया, हम आइए और डाल दे। अरे लेबे कस के ना हो। नहीं, नहीं, 1100 ए भैया, कुछ बढ़ाओ ना तो साइकिल लेके जाब चाहे जौन होई। अब का बढ़ाई भैया? अब हम ना जानित है, ऐसे ना होई। हट! भागे में यक्का ही डंडा मार, पेड़वा में टंग गई हो। हाँ। अरे बाबा, हाँ? अरे कुछ ना कहो, अपन हित व्यवहारिक हो, जितना वो खरीदिस रहा उतना ओका दे दिहन, ओकर नफा बराबर ही है। हट, हट। और हे भैया, या लो 200 रुपया हमसे और ले लो और प्रेम से चले जाओ साइकिलिया खड़ा करके। या दे दिया ना बाबा। अब ठीक है। हाँ, जाओ। अच्छा, भागो। भागो, भागो, भागो। अरे भाग जाओ के मारत नहीं। आओ, बनौतिया के बिदाईवा तो दियो। अरे जा भैया, जा, भागो एठो से। ये लहवा चलेगा, साइकिलिया तो मिलेगा वहाँ रुपया दे के। ये देखो हाल। अरे लहवे लइगा। हाँ। और साइकिलिया जौन है लइगा। हाँ, हाँ, लइगा। और बरिक्षवो हुस होइगा। अरे तब का करी, जब हरदी लागल लिखा नाहीं रहा। अरे हरदी लागल नाहीं लिखा रहा, तब हम जान गए ना कि हमहू से मनो बड़ा ठगहार आइगा। ठगहार तो आइगा। हाँ, हम चौंके ना। हाँ, हाँ। लेकिन अब बियाह के लालच में यहाँ हम ज्यादा गौर नाहीं कीन। हाँ। और ठग लइगा, हमहू से बड़ा तोहरे बल पे रहन, अब हमरे हरदिये न लागी। अरे, चली धरी। ठग लइगा भैया। अरे बरिक्षवा जौन है तौन हुस होइगा, और हमरे वंश के रे ऐसे ऐसे हित मित्र रहे कि वह सब हुस होइगा। और उनका ससुरो कहा था कि हमें विदाई दियो, हैं? लाव हम सब गबड़ले, ये सब कई के, यही सब धंधा कई के इतना ऊंच गड्ढा बनावा है। अब चलिए, अब कुछ दूसर जुगाड़ सोची, कहूँ कुंडी फिर लागे। हाँ, ऐसे जब भगवान लागा करें, लगावा करें, तो हमार रोजी रोजगार जौन है बंद न रहे, चलित है अब।